दाल भात बना है, खाइ लियो, फिर जौन हवे सब्जी उब्जी बने संझा का, त खायो बढ़िया नीक का आए। अबहीं दाल भात खाइ लियो। हाँ बच्ची, पैदा भा त बापे क खाइ लियो, दाल भात का थोड़ा तुमका नीक लागी? तुमका पकवान चाही, पकवान खाए का, खाई पकवान, बैठाई तुम्हरे माई खवइहैं ना तुमका पकवान, हाँ नाहीं त। आ मोटका है बिटिया पकड़े बैठी रहे, उनका खाना खवावा करिए, इतनी बड़ी होइ गई हमें, घर का टहल को करे। जाइत है छोटका घर का टहल करे, जौन है, हम कहन खवाए दी बिटिया का, चली जाए स्कूले पढ़े खातिर, तब घर का टहल करी, नहीं वैसे चली जाई खाए ना अपने हाथे, तो वही के मारा बैठ गई ना खाना खवावे। कहे से बिटिया नहीं जा, पर बेटवा पैदा करी हो, जौन बड़ा होइ जाई, कमाए धमाए लगी, पढ़े लिखे, तो तुम्हार सहारा बनि जाई। आ मोटका ना, जने चुपाई मारि के इनका घर का काम सिखाऊ अपने साथे, जौन इनकर करे के रही आगे चल के, जानियो, पढ़ाई लिखाई कामे ना आई कुछ। आ फीसिया उसिया का भरी जौन तुम पढ़े पठावत हो इनका? ए चाची, हम सरकारी में पढ़े जाइत है, त हमार फीस कहाँ लागत है जौन है? अठे तक का सरकारी स्कूल में पढ़ित हवे, त फीस हमार को थोड़ा लागी, बल्कि हमका वजीफा मिलत है, रुपया मिलत है महान जौन है। अरे दादा रे दादा रे मोरी मैया, अरे मोटका, जस अपना जवाब देतू है टर टर, वैसे बिटिया का सिखाए दिहू है जवाब दिए का। छोटे बड़े कौनो लिहाजे नहीं है तुम्हरे बिटिया के, जौन है देखत है इनका बहिनी, हम का कहि दिहन ये से जौन ये मेर बोलत है ये, दादा हो दादा। हे बिटिया, तू चुप रहा, तुम ना बोला, तुम्हार चाची आई, ये भी तो नहीं बोला जात है बच्चा। बिटिया हो, तुम खा लो, जाओ स्कूले जाओ तुम आपन, जौन है। ए चाची, हम इमहन का गलत बोल दिहन? हम तो यह कहन है कि हम पढ़े जाइत है जहाँ सरकारी स्कूल हुए, तो वहाँ फीस ऊस नहीं लागत है चाची, तो इमहन हम का गलत बोल दिहन है? तुमका हम का इमहन जवाब दे दिहन चाची? जौन है, आ तुम बताओ तो घर के टहल सिखाओ अपने बिटिया का। हे चाची, अम्मा तो हमरे करबे करत ही, हमहू का घर के टहल करवाइहो का हमसे? जौन है, अम्मा हमरे तो करत है ना सारी टहल, तुमका काहे के परेशानी होत है चाची? तुमका तो करे के नहीं पड़त है एक्को टहल। अरे हमारी मैया रे मैया रे ददई रे ददई, इनका सबका अपने साथे राखेन देखत दादा, कौन मेर बिटियावा जवाब दियत है? कहत हमार महतारिन सगरी टहल करत है, तुम कुछ नहीं करतू। अरे हमारी मैया हो मैया, आई दे दादा रे दादा। अरे बड़कई जिज्जी, यह सिखइहा अपने बिटिया का, कौनो बात नहीं, अब्बे ना आवे, इनसे कहित है कि देखो ऐसा हमका अब जवाब मिलत है घर मा, बताओ हम का करी ददई हो। हे बिटिया, तुमका यह सहूर हम सिखाइत है, आय? तुमका हम पढ़े पठाइत है, तुमका यह सहूर सिखाए खातिर पढ़े पठाइत है बच्चा? आय, ऐसे तुम जवाब दे अपने चाची वाची का, बताओ हमका, ई तुम कहाँ बोले सीख लिहो बिटिया? ई का तुमसे को कहिस कि यह बोला कहा करो? ए अम्मा, हम देखे नहीं तुमका सगरी टहल करत, जौन है, सगरी टहल करत, खाए के बराबर नहीं देती चाची, और के ऊपर से बोलो करत हैं, हम देखित नहीं हवे, तुमहन हम गलत का बोल दिहन अम्मा? ए बिटिया, जाए दिया, एका कुल नहीं बोला जात है। अब हम न टहल करबे तो का करी बच्चा? तुम्हार बाप तो है नहीं कि जौन वो कमात धमात होइहैं तो न टहल करी, आपन बैठी रही। बिटिया हो, ई भी तो नहीं बोला जात है, आपन सबका समय नहीं है वही मेर बच्चा जौन है। जानियो, तुम जा स्कूले, तुम अपने पढ़ाई पे ध्यान दियो, ई कुल चीजन पर ना ध्यान दियो, को टहल करत है, को नहीं करत है बच्चा जौन है। वाह बड़कई जिज्जी वाह, बहुत नीक सहूर अपने बिटिया का सिखावत है, बहुत नीक। जानियो, अरे बड़कई जिज्जी, आज हमका जवाब दिया सिखावत है, काल यह बिटिया और जब बड़ी होई ना और समझदार है तो तुहू को जवाब देई, तुहू का ना जोरी एक पैसा के, जाने रहा, जौन तुम सिखावत है हमरे खिलाफ बिटिया का अपने भड़कावत है। कौनो बात नहीं है बड़कई जिज्जी, भड़काओ, हमका का करे का है, कौन हमार बिटिया है? अब्बे चलित है, आज इन्हें बताइत है, सगरी बात इनका बताइत है। अब्बे देखो, तब्बे इनका आँख खुली, जब इनका सबका असलियत जान जइहैं तो, है नहीं तो। हे बिटिया, हले खा ले दाल भात, आ जाओ पढ़े जाओ, नहीं तो अब्बे तुमका हम पीटे लागब, हाँ नहीं तो। तुमसे कतनी दाई कहे हन बिटिया कि जौन हवे कुछ बोला ना करो तुम, तुम छोट हो लड़िका हो बिटिया, तुमका नहीं बोले के चाही, लेकिन तुम देखत हमें जुका खइहैं से न धाई दियात हो। हाँ, नहीं तो अब्बे जे तुम्हरे चाचा से कुल बात कहिहैं, झूठे फुरे अपन कहियो करिहैं, तो तुम्हें चाचा रिसिहा परिहैं हमरे ऊपर कि जौन तुम अपने बिटिया का सिखावत हो। बच्चा, ये हमें ना करा करो, तुम कुछ ना बोला करो, ठीक है? जहाँ जे जौन बोला करे। हे अम्मा, रहा दे, तू परेशान ना हुआ, हमका ई दाल भात नीक नहीं लागत, हम जाइत है जौन हवे स्कूले में अपने, हुआँ हमका मिल जात है खाना सब्जी रहत है हुआँ, ठीक है? नीक लागत हमका हुआँ का सब्जी, हम खा लेब वहीं स्कूले में खा लेब सब्जी भात बना करत है रोज। ककौर बिटिया मुँह में नहीं डालिस खानावा, चली गए वैसे स्कूल में खाए ले कहत है। हाँ बहिनी, का हम सिखाई तो थोड़ा जौन देखत है सुनत है, वह तो बिटिया हमार सीखत है घर में, और का कहूँ अलगे कहूँ सीखत है। हमका सिखावे कौन जरूरत है बहिनी? आजकल के लड़कन का कुछ सिखावे को थोड़ा परत है। हमका देखत टहल करत, तुम एको टहल नहीं करतू तो बोले कहे ना, वह बोली कहे ना, जौन देखत बाटे। गई बहिनी, जाई देखी जाए, हम घर का टहल कइ लेई जाए बहिनी, नहीं अब हमरे जू का आफत मची जाई, यह जाने लियो। ए, ए, यहाँ आराम कीन करी है कि कुछ करबा करी है, बताइ दिया हमका तुम। आइ गे दादा, जू खाए हमारी, जक दिन छुट्टी मिलत तो एकरे मारे किंचा आराम करे के नहीं मिलत, यह जान लियो। ए, नहीं तो का जनी का करे के है अब। अब कौन काम बाकी है, का करे के है अब बताइ दियो हमका। हैं? जौन किंचा एक दिन छुट्टी मिलत तुम आराम करे नहीं देतू हमका एक्को घड़ी। अबहीं तुमका ना हमार बोलिया तो बेकार लागत, हमरे बोले तुम्हरे रिसिये लागत है, लेकिन पाछे का तुम पछतइहो। जौन आज एक दिन आराम करत हो ना, यह एक दिन आराम करे के ना पइहो, देख लिहो चाहे। ऐसे जौन है तुम खोपड़ी पे चढ़ाए रहा अपने भौजी का, उनके बिटियावा का, देखो एक दिन जौन ना पछताए तो कहो, यह जाने रहो तुम। अब हमार भौजी और उनके बिटिया का कइ दिहिस, ई बताइ दियो हमका तुम। आए, तुमसे कतनी दाईं कहेन है कि उनसे सबसे बिना मतलब ना बोले जावा करो, लेकिन तुमका हमार बात तो माने के नहीं, तुम करिहो अपने मन के, फिर अइहो तुम हमार खोपड़ी खइहो। जा हियाँ से जाओ तो, जौन मन कहे तुम्हार तौन तुम करो, ठीक है, हमसे ना कौनो उम्मीद लगाओ। बस, बस, यह हमका पता है तुम यह बोलिहो। हमसे पूछो कि का भवा है, ई तो तुम पूछो नहीं, बस तुम हमरे गलती बताइ दियो खाली, बस हमरे हर जगह गलती रहत है। हाँ, तो बताइ दियो अब का भवा है, अब का होइ गई, हमका तुम बताइ दियो, का होइ गवा अब? एक बात बताइ दियो, अब बड़कई जिज्जी का बिटियावा ना, वह हमका जवाब दिए लाग है, बोलत ही रही है कि तुम तो एको टहल करतो नहीं चाची, हमरे अम्मा सगरी टहल करतो, के हमरे अम्मा के बोलबो करत हो तुम पंचे, हम घर के टहल न करबो एको चाची हो, जौन है, जानियो, पढ़े पठावत हैं बड़कई जिज्जी अपने बिटिया का, अब मान लियो सरकारी मठे तक का पढ़ाइ दिया है, ओकरे आगे पढ़ाई खर्चा कहाँ से उठइहैं, हैं? तुम्हरे मूड़े माथे आई। तुमसे कहित हवे कि इनका पंचन का अब अलग कइ दियो, निकाल दियो घर से, नहीं आगे चल के ब्याह गौन करे के परे, समझे? तमाम खर्चा वही में लागी। अपने एक ठो बेटवा है, ओके का होए फिर जौन है? फिर शुरू करी तुम वह बतकही निकाले वाली, आए? कहाँ निकाल के भगाइ दियो उनका पंचन का, बताइ दियो तुम हमका, आए? एक ठो बिटिया लइके भौजी कहाँ जइहैं? आज के जुग जमाना इतना खराब है, तुमका नहीं समझ में आवत है? अरे परी हैं, एक कोने अपन रहती हैं, करत खाती हैं, तुमका काहे तकलीफ होइ रही? तुमका तो कौनो टहले नहीं करे के परत है, सगरी टहल तो भौजिन करत हैं। आ एक बात बताइ दियो, हम कैसे ई भूल जाई कि हमें सबका छोटे से भौजी पालिन पोसिन, बड़ा कइन, पढ़ाइन लिखाइन, हमार सबके ब्याह गौन कइन, या जहाँ बैठी है नानी कहूँ कइ, उ भैया के बनवावा घर है, उन्हीं के कमाई से सगरी जौन हवे घर बना, हमार सबके ब्याह गौन करी, ओका कुल भुलाई जाई रे? हैं? बताइ दे हमका। अच्छा, एक बात बताइ दियो, का तुम्हरे न पाछे बड़कऊ जौन है सगरा धना खर्च करिन न है, हैं? वह बिट्टी है, कब्बो हाल चाल नहीं लेती हमें। बड़कई जिज्जी लगे फोन कइ के कब्बो हाल चाल नहीं लेती, हमरे लगे फोन करत है। न बिट्टी बतुआए, अब न मझिलकू जने हैं अपन दिल्ली चला गए परिवार लइके। देखी तो मझिलकई जिज्जी का फोन कब्बो बड़कई जिज्जी लगे नहीं आवत, उनसे नहीं बतुआते सब जने। सोचत हैं ऐसा न हो कहूँ पैसा कौड़ी मांग लिए, एक ठो बिटिया है। समझ्यो? वह मझिलकई जिज्जी कहत रही है कि अब अउबे आपन बंटवारा कइ लिया, आपन हिस्सा आपन किनारे कइ लिया भाई। और जौन है हमको बड़कई जिज्जी के भैया ठ्याक वाका न लिया, हमरे इतना कमाई नहीं कि उनके बिटिया के हम सब चलबे बियाह गौन करबे चले, जाने? तो तुम्हरे ऊपर तो खाली एहसान करी नहीं है बड़कऊ, जौन तुम्हारा इतना परेशान होत है। अतने दिन राखा के बहुत है, अब बिटियावा उनके 5-6 साल के होइ गए है, अब आपन जाए जहाँ मन कहे तहाँ लइके आपन जाए, ओकर हम सब जने ठ्याका लिहे हैं ना। हाँ हो मलकिन, ई तो बतिया सहिए कहत हो। का ई घर मा हिसवा हमहिन अकेले पउबै? और जौन पढ़ाई लिखाई तो बहिनियो केरे में खर्च करिन भैया, और मझिलके भैया केरे में खर्च करिन हमें, और कुल चीजिया बराबरे सबके में लाग है पढ़ाई लिखाई में खर्चा बियाह गौने मा, तो हमहिन अकेले को थोड़ा पउबै? ई तो बतिया तुम सही कहत हो। अब आज सही बात, आज हमरे जू जांगर हम कमाइत है तो हम कुल खर्च कइ देई, और काल का हमरे लगे कुछ बचबे न करे। जानियो, हमरे एक ठो बेटा बा, बहुत पढ़ाई लिखाई में खर्चा लागे, इनके फिर बिटियो जौन हवे बियाह करे लायक होइ जी, तो का बियाह गौन करे मा, और केतनो थोर करबे, केतनो उमहन करबे, तबो 5-6 लाख रुपया तो लगबे करी। तने दिन से तो तुमका हम और का समझावा चाहत रहेन, आज दिमाग तुम्हार खुला है, हैं? नहीं तो यस कुछ करो कि इनका पंचन का निकाल दियो, समझो? लाठियो न टूटे और सांपो मरि जाए, यह जान लियो, यह मेर कौनो काम करो कि ये सब घर छोड़ के चली जाए बस। हे मलकिन, हम सामने से कौनो चीजिया करबे तो उ गड़बड़ होइ जाई, भौजी का बहुत जौन है दिक्कत होए, परेशानी होए, भौजी का बहुत ठेस पहुँचे कि देखो छोटकौनो जौन है यह मेर हमरे साथे करत है। हम तुमका एक बात बताइत है, तुम जौन मन कहे तुम्हार तौन इनके पंचन के साथे करो। और हमकर उनके सबके सामने अगर हम तुमका झूठा ही डांटब, ठीक है, ओका सही ना मान लिहो तुम। मान लियो बाई चांस कबो हम पहुँच गए, तुम भौजी उजी कुछ बोलत रही हो, तो तुमका कह देब कि चुप रहा, तुम बहुत कुकुर मेहरारू हो, यतना बोल दीन करब, ठीक है। तो भौजी के लागी कि हम बोलित है, तुम जौन हवे इनका सबका हियाँ नहीं राखा चाहत हो, तो इमहन जौन है कौनो वह न होई और अपन चली जइहैं अपन बिटिया लइके। और गाँवो गढ़ी के मनई जनिहैं कि जौन है भाई अब मर्दा का करे जब मेहररुआ नहीं रहाई दिहिस तब। हाँ ठीक है, लेकिन एक बात हमार कान खोल के सुन लियो कि फिर अपने भौजी के सामने ज्यादा न बोले लागियो, नहीं तो फिर पाछे हम बतौबा करबे तुमका, यह बताए दीत है। हाँ, हाँ, ठीक है भाई, ध्यान राखब, ज्यादा कुछ ना बोलब तुमका। तुमका हम ज्यादा कैसे बोल सकित हवे कोक सामने भाई? हाँ, बादी में आपन हमका खोपड़ी को थोरो फोरावे का है। ए छोटका, खाना का बने, का बनाई दी, का खा जइहा? दूरिन से, दूरिन से बड़कई जीजी बात करो, कोनो जरूरी नहीं है कि खसकत चलियो चपक के बात करो आई, ठीक है? खाना में बताई दीत है, आज जौन है हमारे ताई जौन है आलू का पराठा बनाई दिहा, और जौन हवे खीर बनाई लियो, और टमाटर के चटनी। तुम्हरे जौन हवे देवरऊ का आज फरा खाए के मन कहत है, हाँ, इनके ताई फरा बनाई दिहा, और जौन हवे बेटौना के हमें जौन है चाउमीन बनाए के धई दिहो। अब स्कूले से तो चाउमीन खाए, आज कहे रहा है कि मम्मी हम स्कूले से अउबे तो चाउमीन खाबे। और जौन है अपना गा, अपने बिटिया खातिर दाल भात है, ये है संझा वाला, वह गरमा लिहो आपन। और जब दलिया मान लियो खराब हो जाए तो तेल नून भात आपन खा लिया जाए दोनों जनी महतारी बिटिया। और इका कुल में हाथ ना लगावे जाए, खाए बैठ जात जाओ, ठीक है? ठीक है छोटका, बनाए दीत है जाए के। जाए बहिनी, हाली हाली बनाए दे जाए के, नहीं बिटिया हमार देखे तो वह मांगे बहिनी, महतारी होई जेरा तो छटपटाबे करे, तो बनाए के लुकवाए के धई दे ताकि बिटिया हमार ना देखे पावे, नहीं तो बहिनी मांगे ना देबे तो वहू के तकलीफ होए, हमहू के बहुत तकलीफ होए। यह जान लियो बहिनी, दे देबे तो ये जो देख लिहैं बहिनी तो जिए ना देहैं ऐसे। नहीं वो करत हैं, और जो खाना पीना बस देख लिहैं हमका अपने बिटिया खवावत, तो हमका जिए न देहैं जौन है बहिनी, जौन है बिटिया के हमरे हाथे से खनवा छोरि लिहैं, चाहे ओका फिर हरहन के हौदिन में डारे के परि जाए, उ चले इनका बहिनी, लेकिन हमार बिटिया न खाए। ए जी, तुम ऐसे साथ हमारे दिया, तो देखा माई बिटिया के हम कैसे घर से निकालित है, आ कोई कुछ कहियो न पाए, उल्टा इनहिन का सब बोली, देखियो चाहे, बस तो हमारे ऐसे साथ दीन करे, ठीक चुपाई मार के ऐसे बैठा रहा करे तुम खाली बस। इनका सबका देखा हम न कोनो चना न चबुआए दिहन, तो कहिहैं ये दोनों जनी महतारी बिटिया जौन है। वही कहाँ, वही तो मझिलका जिज्जी का मजा चखउबे, बड़कई जिज्जी वाला हिस्सा अपने में कइ लियाबे, है नहीं तो एक ठू जौन हवे बहिनी चिट्ठी लिख लियाबे, अपने लिख लियाबे, अंगूठा लगवा लिया बड़कई जिज्जी के, उमहन लिख दियाबे कि बड़कई जिज्जी जौन हवे अपने हिस्सा का जौन है हमरे नाव करत हैं, तब मझिलकी जिज्जी के पता चली, दुइ हिस्सा हम पउबे, एक हिस्सा वह पइहैं। तब पता चली उनका जौन भाग के दिल्ली गई हैं, बैठी रहे मौज करें, देखा उनका मौज हम निकालित है। का करी भैया हो रे, कुल नीक नहीं लागत है, लेकिन जौन हमार मेहररुआ कहत है वह बतिया सही हवे। बिटिया भौजी के बड़ी होइ जाई तो ओके ताई हमका बियाह गौन करे के पड़ी, कपड़ो लत्ता भैया न करब तो सभे कहे कि भयवा रहा तो करिस इनके पंचन का, ये सब जने उनके बिटिया का नहीं करत हैं। अब ई महान यस रहे तो भैया हम नीक बना रहबे, मेहरारू हमार बेकार रही खाली, और का। अब का करी, नीक अपना बने खातिर मेहरारू बेकार बनवहिन का परी। 3 दिन बाद। बहुत दिन होइ गए बहिनी, अपने अम्मा से नहीं बतुआने लगायन है, फोन घंटिया बाजत है, देखो अम्मा उठावत है कि नहीं उठावत है, बहुत दिन होइ गए है। हेलो, हाँ बिट्टी। हेलो, हाँ भौजी नमस्ते। खुश रहा बिट्टी, और कहा हाल चाल? आज बहुत दिन के बाद फोन कैली हो। हाँ भौजी, आज किंचा छुट्टी पायन, टहलबू तो होइ गए टाइम से, तो हम कहन ला फोन कैले, हाल चाल ले ले, बहुत दिन होइ गए अम्मा से बात नहीं होइ पावा है, जौन है अम्मा नहीं करिन फोन, ना तुमहिन करी फोन भौजी, कहियो हाल चाल खातिर। अच्छा, तो मोटकना हियाँ बैठ के अपने भौजी, अपने महतारी से बतुआती हैं। रहि जा मोटका, यही तुम्हरे फोन के अब्बे देख हम कैसे फायदा उठाइत है। अब्बे देखो मोटका, तुमका आज हम बताइत है। बतुआ अपने भौजी महतारी से। हाँ बिट्टी, का करी, कामेन से टहलिन भूत से छुट्टी नहीं मिलत है। अब हरियन देखा, अम्मा का तबीयत कुछ नहीं ठीक रहत है, लेकिन अब ठीक है बिट्टी, परेशान ना होए, कोनो आवे आवे कोनो जरूरत नहीं है, ठीक है बिट्टी। अपन ठंडी के महीना तोहार बिटिया पढ़ाई जात है, अपन बिटिया का पढ़ाओ लिखाओ ध्यान दिहा, यहाँ अम्मा के चिंता ना करे, कोनो दिक्कत उक्कत वैसे नहीं हवे। अरे भौजी, कहाँ आइब, छुट्टी कहाँ है, हमका बिटिया पढ़े जात है, घरहूँ को नहीं हवे, वह छोटका अकेले हैं, मझिला दिल्ली चली गई हवे, तो उन्हों के बेचारे के जाने में तमाम काम पड़ जाई अकेले, तो यही के मारा भौजी आए वाइब नहीं, हम वैसे ना आइब, वह अम्मा क हाल चाल लिए खातिर फोन करेन रहे भौजी। चलो ठीक है भौजी, धरित है, फिर पाछे का करबै फोन। यह हुए बहिनी हो, नैहरो केउ नाई पूछत रहे हमें। महतारी है, उ बीमारे रहत है हरदम। फोनो सोन करो बहिनी, यही उठाई लेती है, महतारी से बतिया नाई करौती। एक मारा हाली फोनो नाई करी थे, जब फोन करो तब यह कही देती है बहिनी कि चिंता न करो अम्मा, ठीक है, हम देखभाल करित हवे, हम सेवा पानी करित है उनके, तुमका आवे कौनो जरूरत नहीं, कहाँ चली जाबे बहिनी हम, ई घर छोड़ी के, विपत्ति छोड़ी के आपन। हाँ, नहीं तो। वाह रे बड़कई जिज्जी वाह, बतुआई लिहू, बतुआई लिहू अपने यार से, हैं? हियाँ चोरी छुपे आवत ही बतुआई खातिर। वाह बड़कई जिज्जी, बिटिया के स्कूल पठाई दिया, घर के टहल खतम कई कई, आ हियाँ जौन हवे आउ जौन हवे पिछुआरे अपन जौन है बतुआवे अपने यारन से। बहुत नीक बड़कई जिज्जी, नककटई करवाऊ, करवाऊ नककटई। ई का कहत हो छोटका बहिनी? हम त अपने भौजी से बतुआती रहिन हवे। अरे बहिनी, ई तुम का कहे लागी हो दादा? अरे उ त हम जनते हन बड़कई जिज्जी, जब बतुआए लिहे, पकड़ लिहन रंगे हाथ, त अब कहबे करबू भौजी से बतुआ रहिन, महतारी से बतुआती रहिन हवे। चला अब बताए थे तुम्हरे देवर से, कही थे कि देखा तुम्हरे भौजी अब गुल खिलावे लागी, अब इनका जौन है बरना मर्दे के ना इनका चली जौन है, जानियो? अब खिलावे लागी गुल, नककटई करवइहैं अब ये पूरे गाँव भरे मा। जस अपना करबू ना वैसे बिटियो करे फिर। हे छोटका बहिनी, एह में लांछन न लगाओ हमरे ऊपर बहिनी। हम सहिए में अपने भौजी से बतुआती रहिन हवे। जौन है बहिनी, एह मेर न बोलो कहो, भगवान कसम कहित है, हम सहिए में जौन हवे अपने भौजी से बतुआते रहिन बच्ची हो, एह मेर न कहो बहिनी। बड़कई जिज्जी, तुम्हरे ई मगरमच्छ के आंसुअन पे ना हम पिघले उघले वाली ना आन। अब्बे चलित, अब्बे बताइत है। अब्बे यहू सुनिहैं ना तो इनहू के त जौन हवे, इनहू के लागी कि अब भौजी हमरे जौन है बिगड़त चली जाती हैं। है नहीं तो का उनके मन में आए कि हमार भैया मरी गवा तो भौजी हमरे यह मेर निकरी जइहैं, हमका पता ही ना रहा है। जाने यह वो सोचिहैं। हे छोटका बहिनी, हम मोबाइल देखाई देब अपन छोटकऊ का, जौन हवे अपने भौजिन से हम बतुआत रहिन हवे, नंबरवा तो हइये है, ओमहन फोन लगाए के देख लेहैं छोटकऊ नु, जौन है ओमहन हमरे भौजिन का नंबर है। तो तुम जहाँ जौन कहा बड़कई जिज्जी, हम जाइत है, अब्बे बताइत है, अब्बे आवत है, अब्बे तुम्हार मोबाइल चेक करिहैं, अब्बे कुल दूध का दूध, पानी का पानी होई जात है, रही जाओ तुम। अरे बहिनी, बड़कई जिज्जी त सही अपने भौजी से बतुआती रही। आ जो कहूँ कलुआ का पापा देख लिया है तो हमका जौन है बोले ना लागे, लेकिन हमका कहिन तो है कि बोलबे ना, लेकिन बहिनी उनके ऊपर ये हमें भरोसा नहीं कर सकित है। हमका इनके मोबाइल चोराई के वहाँ से नंबर डिलीट कर दिए के इनके भौजी वाला, और जगह दूसर कौनो रॉन्ग नंबर लगाई दिए का है, कौनी मेर कई के। बस उहके बदिया तब बतौबे, जब तब देखइहैं मोबाइल तब पता चली बड़कई जिज्जी का, ऐसे नाही। देखत ह बहिनी होरी, तुमहू पंचे सुने होबू। हम अपने भौजी से बतुआत रहन, अपने अम्मा लगे फोन करे रहन हाल चाल लिए खातिर। हाँ, देखत बहिनी, एके से लांछन लगावत ही हमरे ऊपर, हमरी छोटके जौन हवे। किंचो यहाँ नाहीं सोचती कि हमरे बिटियो बड़ी भय बाटे। उ सुने हमरे बारे में मेरे कहिए तो ओका का लागी, कौन मेर सोचे करे। अरे हमारी मैया हो, कौनो बात नहीं, कहाँ छोटकौना से हम जाइत है अब्बे मोबाइल देखाई दिया, अब्बे कही दिया, देख ले महन नंबर, जौन हवे हमरे भौजी के नंबर आई, उन्हीं से हम बात करेन हवे बस।